लूटब दुइनो बारी बारी, लूटब दुइनो बारी बारी, कहो तिवारी हाँ सारी। राम राम भैया, हम दीपक वर्मा। आज आप सब ताईं एक ठी नई अवधी कविता लेके आई, जौने के शीर्षक है कि कहो तिवारी हाँ अंसारी। तो एका लिखे हैं जौन बा अजीत त्रिपाठी भैया जी। तो आप सब एका कविता सुना जाए कि चोरी चकारी म अद्धा अद्धा, होए लखनऊ चाहे अयोध्या। चोरी चकारी म अद्धा अद्धा, होए लखनऊ चाहे अयोध्या। लूट पाट की करो तैयारी, लूट पाट की करो तैयारी, कहो तिवारी हाँ अंसारी, कहो तिवारी हाँ अंसारी। और आगे सुना जाए कि राम लूट ल्यो, नाम लूट ल्यो, उनकी जमीन तमाम लूट ल्यो। राम लूट ल्यो, नाम लूट ल्यो, उनकी जमीन तमाम लूट ल्यो। बेईमानी की चढ़े खुमारी, बेईमानी की चढ़े खुमारी, कहो तिवारी हाँ अंसारी, कहो तिवारी हाँ अंसारी। और आगे सुना जाए कि हिंदू मुस्लिम भाई भाई, पाखंडी दुइनो होइ जाई। हिंदू मुस्लिम भाई भाई, पाखंडी दुइनो होइ जाई। हम टोपी तुम कंठीधारी, हम टोपी तुम कंठीधारी, कहो तिवारी हाँ अंसारी। और आखिर मा सुना जाए कि लूट पाट मा धर्म न देखो, पैसा मिले तो करम न देखो। लूट पाट मा धर्म न देखो, पैसा मिले तो करम न देखो। मिलके आओ डकैती डारी, मिलके आओ डकैती डारी, कहो तिवारी हाँ अंसारी, कहो तिवारी हाँ अंसारी। धन्यवाद आप सबके ई कविता पूरा सुने के ताईं। और अगर कविता अच्छी लागो तो एका ज़्यादा से ज़्यादा शेयर करा जाए और कमेंट जरूर करा जाए। और आपो सब जौन बाटे अजीत त्रिपाठी भैया जी का इतना बढ़िया कविता लिखे के ताईं बधाई कमेंट बॉक्स में जरूर देवा जाए। धन्यवाद।